भैया पा लगी। भैया पा। का बा होई? दाल आय। अलहर के? अब की हमरे खिया ना, भैया जानता बहुत अलहर भय हो। हाँ। 12 ट्राली खाली हम जानता रहठा बेचे हैं। 12 ट्राली? हाँ। कितने में पाया है का? 160 रुपया। 160 पगलवा नहीं के। जा हमरे खिया से एक आध बोरी उठा लाओ, बेचा जानता है? हाँ। हाँ, और का? टेंशन ना लिया, कल आके बेचा का तू। मन कहे तब पैसा दे, उठा लाओ दाल। ए जानता है? भैया, एक पौवा दाल दे दिया धरी के। एक पौवा भैया? हाँ। अच्छा। एक पौवा दाल लिया कहाँ है? तोहरा मेहररुआ मंगाए या जौन ये चौराहे बैठ के लंबी लंबी चीरता है। बस खाली गचर गचर यही करता है। ए, ए, सुना, सुना, एका ले जा, ले जाके दे दा घरे। नहीं बने ना खाए ना पउब्या। सासुर बैठ के चौराहा बाजी करता है। कहो भैया। हाँ। यही हमहू सोचत ही कब्बे से, ससुर 355 रुपया हमार कमला पसंद पे ले हैं, ओके पैसा दे ना पावत हैं। ये हमसे कब्बे से लंबी लंबी बात है, हमरे 12 टाली रहठा बा। एक्को बिस्सा ना है ना ससुर के यहाँ, खाली गचर गचर हुआ है कि जमीन एक्को बिस्सा बनाओ पृथ्वी पाल। और सुना, कहा तहाँ एक दुई बोरी उठाए लावा, लाग बेचा दलिया। कुछो ना, ना मेहरारू पठाई तो लइ जाए आवा ई दाल, अपुआ घूमत आ चौराहे बाजी करता है। इतनी बड़ी ठसक बाजी है, लंबी लंबी फेंकत है, एक पौआ घरे दाल जाती है। ए, ससुर कहाँ है? का चला, ठीक बताई है। यार, हम तो नीक नीक मनई से पाला परि जात हमार, का बताई हम।